सब्सक्राइब कीजिए बीना के अवधी गीत चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारे वीडियो सबसे पहले देखने के लिए। मार धोए कुल बका दे, चाहे अपन चेन बान लगाए के, जौने मार जोट काट ना भरा है। तो एक दिन वो कहेस, "लावा हम बने के खाए के, मांस साइन के धइ दे, बूढ़ा माई समझे न पाइए गई जो नहीं आवे।" अब जैसे अच्छा कुल किहिन, जैसे आटा साने न, पोहे जात रही तैसे बूढ़ा आवत रही चरखा ले, बात काटत रही, आवत रही। अब देखी सुनिस पतोहिया। अब तो डेराई गई, कहीं अब तो बहिनी अब का करी, कहाँ छिपाई, अब तो बड़ी बेइज्जती हमार भई। तब उनके धरा रहा गेठन दूध। गई जल्दी से डेर के मारी बूढ़ा भाई दूरे रही, गई चार सात की भौरी लगाई कोई चूल्हा में आग दूधे में डाल दिहिन। जब डाल दिहिन, तब अब तो डेरात बटबे कि कब तक पेटे के रोटी नहीं आ पावत रहे, आग धुआं रुक गत होए, जब बूढ़ा दूधे के लगे दिहिन, कवन तार ना होए। अब तो भाई डेराते हैं, जब डाल दिहिन तो सात ठे सोने के मोहर होई के भौरी। अब बूढ़ा जब अंगेठा के लगे गई, अब तो पतोहिया और कहते हैं कि भाई दूध तारना आज बदी गया। कहा तहिन, "हे दुलहिन, हियाँ आवा, हे अउतुन, हे दुलहिन, सुना।" तो वो कहा थे पतोहियो, "हमका कबो एक आध दिन तक दुलहिन कहबे न किहिन 10 गारी दे के अलावा। आज कैसे बहुत बुढ़िया मात प्यार से बोला, हे दुलहिन, हियाँ आवा।" कही, हाँ, कही, "हे दुलहिन, हे दुलहिन, हम देखा था वो सात ठे सोने के मोहर होइए।" कही, "हे अम्मा, जब तू कहा तो हम बतौते ही अम्मा हमरे लगे रही भूख, और तू हमका खानवा देत ना रहो, हम कहे अम्मा लावा आटवा सान के रोटी के पोए के हम खाए लेई, और खाए के हम माथ धोए धरे, तैसे तू आओ तब हम डेक मार ले गए तो हम साथ की हुए भौरिये डाल।" कहीं, "अरे दुलहिन, तू ई कौन बात, तू रोज के रोज ऐसे हमका डेरा भौरी में दूध में डारा भौरी।" तो कहीं, "अम्मा चला ठीक बा।" अच्छा, अब दूसरे दिन फिर उ ऐसे किहे, तो लै गई जब डारे तो कहे का माता रानी एक दिन इज्जत पानी राखत ही, रोज रोज थोड़ो नाव करत ही, तब उ सात ठी पिसान फूल फूल एते एते दूधे में होई। जब देखी तो कहीं है, "आज तो ना भरे, आज तो होइए, तो पिसान तो थोड़े बर्बाद होइए।" कहीं, "अम्मा सुना, ओह दिन हम डेर से करे रहे, हमार डेर रही, कब्बे तू हमका मरबू कटबू, यही से निकाले लगबू। हम डेर के मारी कहे, तब सान माई हमारी इज्जत राख दी ना, तोहरे लालच फैल गया, रोज रोज तू कहा तो अम्मा इस थोड़ी होते रहा, उनका राजपाट लौट गया।" माता की, जय सान माई की।